अरे मटकाऊ, निकल तू जल्दी, का कुली धनवा कट जाए तब चलबू खेतवा? झिनकुआ के बापा तो और मारे हैं, आफत किहे हैं। निकलत यहाँ मटकाऊ कि नाय? अरे रहि जाते, आवत हई, नहीं तो। खाई जगाई ना कि सब जने जल्दी आ। अबले तो आधा खेत काटे डाई हुई। अही तोहरे सब जने के निकले के टेम नाय हुआ दिबाय। अरे का करत है रे मटकी, वही घर में हाली के? अरे रहि जाते, मारी अफनान हया। तिनची मेकअप वेकअप कइली तो ही लागे चली। मटकाऊ, जैसे तो हुआँ बराती जाती हैं, मेकअप वेकअप कइली तो चले। यही 10 घंटा लगाए रहा मटकाऊ, तोहरी जाती हमहू 50 गारी पाउब। अम्मा लखतिन होए, अबहीं आवत है कि ना आवत है कुली। बतावा, पुरनिया होई के माई हमार भिनौखे चली गए धान काटे, न चाय पीस न पानी, बेचारी पियासी होए, लखती होए, कहन हाली हाली चली पानी वानी पिए, नाश्ता वास्ता कइ लिए अम्मा हमारी। तोहारी माई तो वैसे 12 बजवा नाश्ता पानी कराथिन, मारी माई माई किहे है, मारी। हाँ मटकाऊ, तोहरन तो भूख ही लागत है, दुई थरिया खाए के बैठी है अपना। अब्बा ज्यादा रिसी लगवाबा तो हम जाबे न करब धनवा काटे, हाँ, एका जाने रहे। अच्छा चलू मटकी जल्दी निकलू, अम्मा भुखानी होए, चिउरा उरा ले चली दी, पानी वानी पिए हो। हाँ, रह जा झिनकुआ के बापा, बस, बस, बस 5 मिनट रुका, हम अब बस तैयार होइके निकलती है। चक्करी मेहरारून का भला हुए, 5 मिनट रुका, 5 मिनट रुका, यह कहत कहत 5 घंटा होई गवा। यही खड़े खड़े करिहाँ टेढ़ी होई गए हमार। निकलत यहाँ कि नाय निकलत यहाँ मटकाऊ? ए चलो रे दखिनही, बस करो, चलो, अब नहीं तो बिगड़ गई है तोर। जौन बाकी हुए, चला भाई खेते मेकअप कर लिया जाए। चल तू तो तैयार है। ललकी हे ला मेकअप का सामान, चल, चल निकल दोनों मिला, चल। जा भैया, हम तो नहका इन्हन के चक्कर में बाझ गयन। अबले गा होइत तो दुइ चार पहटा काटे होइत। अबे माई कहबे करत है भैया कि मेहरारू के झकसम नाय बाझे के चाही। अरे मारी माई वाला भवा है। अच्छा चला, हमरे सब तैयार होइ गए। देखा त झिनकुआ के बापा, नीक लागत है कि नाय? अरे ई का बा रे मटकी? ई का बनी बनी निखर आया है तोहन? अच्छा, उ कुली छोड़ा, पहिले ई बतावा, कैसन लागत है, नीक लागत है कि नाय? मटकाऊ, जैसे कौनो नाटक कंपनी में भर्ती होए जाती हैं, मारी झुलनी मुलनी लटकाए हैं। अब करे ललकी दखिनही, तोहन बउराइ गए है यही मटकी के सथवा। या देखा जीजी, हम कहत रहन बड़काऊ बिगड़ी है। अच्छा तू चुप मारे खड़ी रहा घुघुट्टा हो। अब बतावा भैया, तोरे सबका लागत बा कि ये सब जनी धान काटे जाती हैं? हमका तो लागत बा जैसे केहू के बाराती में नाचे जाती हैं, नाचे। मटकाऊ, इतना महंग महंग हार और झुलनी पहिर के जवन चलत यहाँ, वही रही हम कौनो गटइये तहार रियत ले गटइये। मने तू के थूकता है? तू सथवा रहबा तो कैसे केहू गटइया काटी ले? ए नहीं तो। अब बतावा भैया, एक तो वैसे हम आधे जीव के मनई हई, ऊपर से इनके तीनों जनी का केहू पकड़ ले, तो हम बचाई पाउब भला, छुड़ाई पाउब? इनके तीन जनी के बचाउब कि आपन जीव बचाउब? ओही रे मरी मैया, जा झिनकुआ का बप्पा, अहा मुला एकदम जगल चोराए। तो मटकाऊ कवन जरूरी बा इतना गहना पहिर के धान काटे जाए का? मटकाऊ खेतन तू आपन मेकअप संभरबू कि धान कटबू? लिया ले, जरूरी नाई ना। आ जरूरी कैसे नाई ना? अब्बे बिना मेकअप वेकअप का वैसे चलब, त रही हम जे देखे काव कहे। सब कहिए हो देखा, फलाने त अपने मेहररुआ कुछ कमाई के दिए बाय नाई करते खरीद के। तो पहिरे बना कुछ ओढ़े बाय, मेकअप किहे बाय। आवा, केतनी बेइज्जती होए तोहार। हमरे मनसेधु के बेइज्जती होए भला, ई हम कैसे सही पाउब? हाँ, बड़काऊ जिज्जी सही तो कहती नहीं है। अब जे देखे कहे कि हे, इनके घर के मेहररुआ कुछ पहिरबे ओढ़बे नाई करती, जैसे कुछ हइये ही नाई ना। अच्छा, मने पहिर के टहरबू ना, तो केहू जाने ना कि तोहरे सबके कुछ बाय? कैसे जाने? तोहरे केतना गहना रहे, तू बक्सा में बंद कइके धरे रहा, तो केहू देखत बाटे? जा मटकाऊ, मरबू बनवारी पांड़े के वाट लगा देबू वाट। अच्छा है, चला खुआ तो चला, आ नाहीं तो जाए बैठी चुप मार के हमहू घर में। ए, नहीं तो कौनो खान तैयारी भैन, तो दुनिया भर का नखरा बतावत है। अच्छा चला मटकाऊ। अरे वाह बड़की भौजी, आज तो एकदम जमत यह, हीरोइन लागत यह हीरोइन। फुरे हो सुखे भैया। अरे बड़की भौजी, तोहरे आगे ते आज हीरोइनियो फेल हैं। जा सुखे भैया। अरे वाह, ललका दखिनहा भौजी एकदम झकास लागत हैं। अरे मरी मैया, बिजुली गिरत बे बिजुली। जा सुखे भैया। का हो बनवारी भैया, भौजी वौजी कहूँ मेला वाला देखावे लेके जाते हैं का? आइ गया सुखऊ सारे तू, आइ गया। सारे के मेहरारू देखे में बहुत नीक लागत ही तुमका ससुरऊ। भाग जा नाहीं तो मार लाठी, मार लाठी गिराइ देब सारे यहीं तुमका। अरे बनवारी भैया, काहे भड़कत है राजू? भौजी वौजी इतना बढ़िया से मेकअप वेकअप किहे हैं, हम जानी कि जान कहूँ मेला वाला जात हुआ घुमावे। खाऊ सारे, हम अपनी मेहरारू चाहे मेला लइके जाई या चाहे बजारे, तोहसे कौन मतलब बा? अरे बनवारी भैया, मेलवा जात हुआ त हमहू के लेहे चला, हमहू घूम टहरि आई इन्हीं भौजी वौजी के साथे। अठाई भाग जा सुखाऊ सारे, नहीं तो मार लाठी, मार लाठी गिराई देब तुमका, हैं? मेला मेला ही रह जाए। अरे बड़का भैया, काव भड़कत हा, लेहे नाहीं चलता मेलवा हमहू का? देखत हा, भौजी वौजी इतना बढ़िया मेकअप किहे हैं, एकदम नजरिया ही नाहीं हटत बिया, मन कहत बा ऐसे देखत ही रही। आई जा सुखाऊ सारे, धान पिसान का अपने ऐसी तैसी मा पहले तुहिन का बनाई दी। जात हा कि नाहीं सारे? अब्बे मारब इही हंसिया से गटइया तोहार खच्च से कट जाए, बहिरिया परी जाए की। अरे मोरी मैया रे, जा बनवारी भैया, यही तनी बात की ताई इतना तू भड़क गया। तरह हुआँ हमरे खेतन धान कटत बा, वैसे हम मोटकी के जाति लेट भा हई। माई हमार भिनौखा से लखत है कि पनिया अब लइकी आवे, तब लइकी आवे। तू ससुरऊ, तू एन टाइम पे पहुँच गया बझौला करे की ताई। ए बनवारी भैया, हम नाई जानत रहन धान काटे जात है। ए सारे, जान जात त कटवौते का? अरे बनवारी भैया, भाई हमरे काटे के ताई परा बा, नहीं तो कटवाइन लीत। ससुरऊ नहीं के, तब का पूछत हा सारे? भाग यहाँ से, भाग, भाग, भाग सुखवा सारे। तू आ गया बुढ़ऊ सारे। अरे कैसा हो बनवारी बेटवा, कैसे भड़का है हमारी? हाँ, हाँ, बनवारी बेटवा, हमहू आई गएन। अरे कैसा हो बनवारी बेटवा, दुल्हनिया उल्हनिया के लइके कहूँ मेला वाला जात है या का जानो? अरे ये देखा, दुल्हनिया उल्हनिया तो एकदम सज वज के एकदम तैयार ही है। अरे यार, दुल्हन बड़ी नीक लागत है तीनों जनी आज। ओ देखा, ये कई बुढ़वा सारे कई, मुँहे में एक्कौ दाँत नाई ना, और मेहरारू देखे में एक नंबर। ए, ए, बुढ़वा सारे, ए, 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 कहाँ बहिरिया लखत है ससुरऊ? अरे का हो बनवारी बेटवा, कुछ कहत है का? बुढ़ऊ सारे, मुँहे में एक्कौ दाँत नाई ना, और मेहरारू जहाँ देखिहैं तहाँ टकटकी बाँध लेइहैं ससुरऊ। देख लिहो मोटकऊ, भाई घर से बहिरे नाई निकरियो, ई दशा हुअत बिया। गाँव में हलबू तब कवन दशा हुए। अते तीनों जनी निकल लिया हियाँ से, और जाए के ई नथुनी झुलनी निखार के तब फट से आवा, चला धान काटा। काव कहे? नथुनी झुलनी निखारी दी? नथुनी झुलनी निखारे कहबा त हम धनवा काटे न जाब, हाँ, एका जान लिहा। बतावा, ओतनी दूरी जाए के बाटे, और उहे बिना मेकअप के चली जाई, बिना कुछ पहिरे ओढ़े। हाँ बहिनी, अब के राही बाटे मिले, त काव कहे? मोटकऊ, जे जवन कहे तवन हम देख लियब। अब फट से ई कुल झांगर मांगर निकाल के आवा। हमरे बर्दाश्त ना होत बा, कंट्रोल ना कर पावत ही हम अपने आप का। उनका सुखऊ ससुरऊ का और बुढ़ऊ का, इनके दू जनी तमाज भद्दर है ये बा। अरे बनवारी भैया, काहे इतना भड़का है यार राजू? तेरे बुढ़वा ससुर की, भाग्या कि नाहीं भाग्या बही? बा उठाओ लठिया, गमगमा के धई देब दोनों जने का। भाग सुखवा सारे, भाग, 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 हमरे आँखी के सामने से भाग। देखा या कई बुढ़वा ससुर के, आँखी से नीक के देखात नाय, लेकिन साध के वह हमार मेहरारू लखत बाई। हाँ मटका, आज संझक धान काट के आई घरे तब तहार बताई। खावा मेकअप कई के गाँव भर के लवंडन का बुढ़वन का। का रे बुढ़वा ससुरवा, सुखवा, लई लेबा दुई चार लाठी तब भगबा। नहीं बनवारी भैया, अरे नहीं बनवारी भैया, माफ कर दिया, हम जात हई दादा। का हो बुढ़ऊ, तुहे चाही का? नहीं भैया, हमहू जात हई दादा। अबहीं तू खड़ी यहाँ मटका, कहन की जाई झुलनी उलनी निकाल के आवा फट दे। झुलनी पहिर के चलबू मटका तो बवाल होई जाए गउवाँ बवाल। कैसे बवाल होई जाए? मटका अब्बा नहीं भरम लुखवा सारे निहरबे करिहैं फालतू में। हम देखी ना पाऊ, हमारे गुस्सा चढ़े। तोहरे मनसेधू का भला हुए। ए, दूसरे के मेहरारू देख लिए, तो घूम घूम तकबा, घूम घूम तकबा। जरी ना हटा 1 मिनट की ताई। अपनी मेहरारू केहू ताके लागे तो बड़ी मिर्ची लागत है। लिया मटका, जाबे न करब। कई धान ससुर चाहे वैसे परा रहे। आई ना जाबा तो ना जा, के करे गर्जी परी बा मारी। हमहू ना जाब। अरे जीजी, बूढ़ा तो ऐसे काट के वलारी गई है। हाँ, बूढ़ा तो जवान भई नहीं है, कुल काट के वलारी गई है। ए, काहे नाई ललका जीजी, बाजे के तहे तो बूढ़ा जवानी होई जात ही, तो धनवा काटे के तहे काहे ना जवानी होई है? अरे मूड खराब कई दिहू मटकाऊ। मूड तो तू हमार खराब कई दिहा। इतना मेहनत से मेकअप किहन, मारे सब बर्बाद होई गा। ना जइहे काटत नौजे ना जइहे बहिनी। हमहू चलत हई दू चार ठो सेल्फी वेल्फी लेब मोबाइल में। हाँ जीजी, इतना मेहनत से मेकअप करा बा, चला फोटो वोटो खींच लिया जाए, वीडियो वीडियो बना लिया जाए, फेसबुक पर डारे की तरह। चला फिर जीजी, चला वही घमो करिया, चला बढ़िया साफ साफ फोटो आए, बढ़िया इंस्टाग्राम छोड़ दिया जाए, इंस्टाग्राम पर सेल्फी वेल्फी ले लिया, तब के गद्दा बिछावा बा घर में, चलत हई वाला रब आराम से सोउब। जेके मन कहे काटे धान पिसान, मन कहे ना काटे। हैं, नहीं तो। ताक रे देख, नहीं ताक, ताक, खैची। बहिनी, जेका जेका सेल्फी लिए खोए, हमरे सबके साथे जल्दी चली आवत जा। हरिया से हरिया मुँह घुमाए हरिया। अरे, बड़ी साफ ही फटुइया आवत बारे दखिनाही। चल, चल, ओका ठोर खींचा जाए। अरे, ई का हुआ त बारे बनवरिया? फोटो खींचा जात बा अम्मा, फोटो। उनका हैया माई पकड़े, तोहार नानी फोटो खींचतिया है, और तू खड़ा होइके लखत है। माई, अरे माई, हमका काहे मारत है रे? छिन्नी गाड़ू, तोसे कहे रहन कि कुलिका बलाइ के लइके आया धान काटे खेते। ये तोहार नानी फोटो खींचत है, तू खड़ा होइके नुमाइश देखत है। है ये काटू लिया। अरे अम्मा न मार, अरे अम्मा न मार, अरे अम्मा हम कुछ नाहीं किहे हई, अरे हमारी मैया रे। तोरे मेहरी का मारत त तै कहबे कि हमरे मेहरिया का मारत है हमार माई। ले हैया काटे ले, पहिन ले। अरे नहीं अम्मा, अरे हमारी मैया रे, ना मार रे माई। Oh, no, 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 no.